Baby. No, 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 no. ओ baby, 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 baby. Baby. आयो रे माँ। अरे मेरी माई रे। अरे देख, देख। No, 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 no. अरे मोरे राम रे। मारे सब कपड़ा लत्ता ना धोइए रे। हाँ? धीमा ना है, महू जानता ही क्या? महू आवत है, तू जौन आए ना आए पावत है। या देखा, या देखा, या। का जाने कहाँ गए ने, भगवती काटन देखात ने, पानी तरीके के बरसत है, कहूँ गिर परी है ना, तनका बताओ। का हो छोटका, कहा थे हमरा गाँव एक देखो हो। तोरा कहीं एक हम ठेका ली नहीं का? पीछे लाग ही। अरे कम से कम कबो तो सूधे मुँह बात कइ लेवा करा, कबो बोले के सहूर सीख ले। अब भलो तुम अपने न कमैया पीछे पीछे लागी, तोरे बाद में हेरा जा जहाँ मर्जी केहू पीछे पीछे ना लागत, हम तो एका पूछे कहे देखे हो, बताए दे, तोरा ड्रामा आवत रहत हमेशा। देखा दीदी, हम ना देखे, ठीक है, ना उनका देखी, ना तोका देखी। हाँ, तो यह पहले न तू बता दे हो, तो दीदी हम ना जानी, हम ना देखे, प्रेम से कौनो बोल बकता ही होता, तोरी के ना ऐसे ना उल्टा सीधा उगले लागत हो। तोका पता बा हमका नेवता जाए का है बहिनी खिया। तो जा तू ना नेवता जाए के, तोका जाए के हमका जा हेरा काम पीछे पीछे लागे। तोका जाए के रहत ना तब तहार ना चुकत, हमका जाए के रहत तोका कौन टेंशन रहे। अब भाई अपनो जाए के रहे का तो ना नाच कूद के बहा देत हूँ मार। हाँ, जा हेरा, हमका बरबरा जिन। बहुत आया, सज धज लीनियत आया, हमका नेवता जाए के है। जा तू ना तू नेवता। का जानी कहाँ कहाँ न लड़कियन से जीव भी आई क्या है। आवा दिन का आज हम पीटी थी, आवा। का जानी कैसे सारन मिस्त्रीवन बनाए यहाँ बतावा, ऐसे पानी बहाता है, ऐसे बनवे के चाही। पता नहीं कैसे बनाए दे है यहाँ एका। बाबू हो। हाँ दुल्हन। कहा था, ई कहाँ गए ना, उनका कुछ पता है? नहीं भैया, हमका पता नहीं है। तोहका ना बताए यहाँ? नहीं। माँ बहुत जुबियाई गया है, कहाँ नहीं कहाँ चला जात हन, कौनो उनका आता है पता ना रहता है। का भा? आ का भा, तोका ना पता है कि हमका नेवता जाए का है? अरे पगलात नहीं गए है दोनों परानी। केथा पगलाई गए, यही बतावा। बतावा, इतना पानी बुनी बरसत है, यही पनिया में जाए के है। चाहे पानी बरसे, चाहे पाथर पड़े, हमारे बहनी और नेवता हम जाब ना, बतावा। जा भैया, जैसे तुम्हारा दोनों परानी के मन का है, वैसे करा। हाँ, वैसे करा। और का नहीं कहाँ चला गया, उनका ना पता है कि पानी पटात है, रच के आवे, चला निकर चली। अब बतावा, अब माँ बहिन ही आता है, जब अपने खास नात बात न देंगे तब के जाए? अरे बहिन तो है, लेकिन जब पनिया पटाए तबे तो जाबू। अरे तो उनका पता तो होए के चाही कहाँ बाटेन कहाँ नाय, तबे तो जाबे। हम तो तैयार होके लखा था इतनी जून से, उनका कौनो पता ही ना है, ना तुहूँ ना बताए यहाँ। हमका नहीं बताई गया हाँ भैया, अब का करी? जा ना बताई गया हाँ तो जा हेरा। खराब है। आवे आज से इनका बताई थी हम। जा। अब दिमाग खराब होता है का जान ले, हमरे रंजिश लगवाया ढेर के, कई दिन की तो चला आया अब। अरे आवत है भैया, इहाँ पनिये बंद हो देबू कि नहीं? देखा था बुनटुट भया है भाई, फिर लहरा लहरा गाजे लगे, जब भरे में धीमान आए तब भरे में निकर चली। आवत है धीमान है, महू जानता ही क्या? महू आवत है, तू जौन आए ना आए पावत है। या देखा, या देखा, या। चढ़ी आवा ऊपरा। ऊपरा चढ़ गया। हम वही है तबे फाट परत हन, हरान है, देखात है ये ना, ना, अपना का? तोहरे चक्कर में बिरकिए मारे, जौन आटे हिसाब से रख साइकिल आ, तू का करता है यहाँ काकी खियाए के? आ रहे साइकिल मांगे, का करी? साइकिल मांगे आए यहाँ। तो का साइकिल ये पकड़ ले रही, काकी पकड़ ले रही? जा तैयार उयार होई बैठे रहे, मारू सब नाश कराए दो ही। नाश कर, बरसात है, वैसे चला, एक सेट कपड़ा ले, चला, वही रास्ता में पहन ले, तू हूँ, हम हूँ। हाँ, महू, महू, तू तो है प्लान सब पहले से था, तू चाहती रहो फाट पर ही। हाँ। जब बताओ बहिनी बहना ना पहुँचिए तो जौन आटे, हमार बहिन लखत गया बेचारी, मौसम खराब है, कितना परेशान होए बेचारी। तोरे बहिनी का आँख ना ने, दिमाग ना ने, जान तो नहीं बरसत है। चल ठिनात बात आ हुई है, दौड़े भागे के, टहल बूत करावे के, चार दिन पहले जाए के रहन बहिन नहीं, जाए ना देहन। चला सामान लेके आओ, बैठा चली। चला जल्दी, दिमाग खराब कर बहा दे यहाँ। आयो रे माँ। अरे मोरी माई रे। का भा? फाट परू? चितई ना पड़ता है का तो का? नहीं, ठीक है, बराबर है, दोनों जने आवा अब। कपड़वा हमरा नाश होइ गया तोहरे चक्कर में। अब ले। हमार तो ले है ना? कपड़वा ई जौन अटे पन्नी में भीजे भाजे ना, कल ले लिया। ना हम आई लग बैठ जाई ना, मरबे तू नरक कह देबे। चला ठीक है, आओ बैठा, बता दे तोरे बहनी से कोई उठा के दे मारे रखे। तू का बता देबे, चला। कि चाहिन न करा, चला, चला बस। बोला जिन बैठी रहा जा। याद रखी ना सनम, मार डाल। ए मिट्टी बगल होता ही तो, ए मिट्टी नहीं बगल होता। अरे मौसम का क्या, मौसम का जो काम है, काम है। हमारा तुम्हारा जो काम है, भूतिया जंगल में मिलो, हमारा तुम्हारा जो काम है करेंगे, चाहे आंधी आए चाहे तूफान। हाँ, मिलो आप। ओके बेबी, नहीं, मैं फिट हूँ, I am fit. Raincoat मेरे बदन पे है, आप अपना बदन टाइट रखो, आ रहा हूँ baby. No, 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 no. Oh baby, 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 baby. Baby, dress my loss baby. किसी कुत्ते ने मुझको धक्का दे दिया, मेरा पैर दुखा। अरे देख, देख। No, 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 no. अरे मोरे राम, मारे, मारे, सब कपड़ा लत्ता नास होइए रे। हाँ? उठा। हाँ, का हो? अरे हमारे इन चप्पलवा घुसोर के बात है। कहाँ गए बुढ़ई लौंडीवा, वह जो सब ठीक है। अरे चलो, ओको पहिले कचरी जाए। आज का जनी कौन ग्रह इतना खराब है ना, शायद आज जौन घर अपने बाटे जौन ऊ है, छोटकी कुचुर कुचुर करे से निकरत है की। तू कम ना बाटू, रह जा, ओको तो हम बताई दूँ, उनका हरामजादा को इनके अनरान बाटी लेके चली यहाँ साइकिल पर बताई। अरे, एका निकरवाऊ बे। अरे मोरे राम। अरे मोरी माई रे। का जानी कहाँ गहन कूद के। मारे का कुकुर के गिरा के लतिया। बेबी, रुको तुम। चट्टी के ना देखान, पंचोदी के। अंधराई के बाटे। अपना तो अपना गिरी है। बताओ, केकरे घरे गए, तोका अनहरान यहाँ ना देखात क्या है? अरे यार, माई, कुछ देखा था ना? ये तो लड़का है, आटा है। This is my raincoat. अरे यार, मोरे तो हमका लागत है ना, एमे क्या ना, हम तो बीचे वाले क्या? दिखाऊं क्या? भाई उतारा अपन है, सारे नहीं के मारा ना, आज हम जाने कौनो लड़की उड़की है, अलग चली जावत यहाँ, बुझल पूरा रास्ता नाच के तो बताओ, हम जाते ही सड़वाने। बेबी फोन रखो, मैं बाद में बात करूंगा तुमसे। कुत्ते से बहस हो गई मेरी। बेबी फोन रखो। ये कुत्ता का हक बा, दहियर के नाती कुत्ता का, निकर बहरे। ओ भाभी, ओ भाभी जी, भाभी जी, भाभी जी, भाभी जी। निकर, साइलेंट, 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 भाभी जी। ये कुत्ता का बोली सी, कुत्ता बोली, हम जानी लड़की या लड़की जान के का छोड़ दी। रुको, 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 रुको एक मिनट। तुम्हारे जैसे हमारे घर में भाभी है, ठीक है, मुझसे तमीज से बात करो, ठीक है? ये का छिनरापन करे है? How do you? ए, मेरे भाभी जी का है, मैं उनसे मांगा रेनकोट, ये मुझे थमा दी अपना मैक्सी। इसमें नहीं बताओ, तो बाहर रहा का बे? कौन? चिल्लात है, बगल हो, बिट्टी बगल हो, तो सुनात ना, हमको देखा। अरे, मैं बहरा नहीं हूँ यार, मेरे बेबी का फोन आया था, मैं उससे बात कर रहा था ना। बेबी से बात करने में ध्यान नहीं रहता किससे कहाँ। अरे, तो ध्यान ना, तू अपना तो अपना गिरा, दूसरा गिरा दे, कपड़ा लत्ता खराब कर दिया। बताओ, हम सगुआनी कैसे जाए, हमका नेवता जाए कहा यार? अरे, तुमसे क्या मतलब, मेरी बेबी वो भूतिया जंगल में इंतजार कर रही है। बेबी रुको, मैं आता हूँ। अरे छिनरा है यार, एकरे चक्कर में ना रहता लेके। कौने मनई पीछे पाले पड़ गया है? चला आवा, चली, हम तो अब घरे चला, रह जा। घरे जाबे कर, मारू ना, कह दू, हम तेरा जाबे नहीं कर, बताओ क्या? हम करे ही, तू खुद भा, हाँ, अपने जाति, तू बेबी। ना देखान, हु कुत्ता के ना देखान। बेबी, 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 रुको, रुको, वहीं रुकना। एक लाख साल के मारी फिर धनंग जाई। ढकेल दी मन कहा था। चला साइकिल चला, चला, मुझसे तमीज से बात करो, ठीक है? पहन के। यह देखा, यह बेबी, जंगल के पार रुकना, मेरी बेबी। चला, आवा, चलिए, मौसा। चला, साइकिल लगा, चले घरे। चप्पल वहाँ तो हम ले ली, चला, साइकिल ये आवा, ले ले। ले आवा, अरे पुड़िया की। आवा तही। काहे लौटी है? कोई ना बाबू, वहीं गिर गया रस्तवा में, कांटवा। जब सब जने घर से किचाइन करे लगिए, जाने जौन छोटका बाटी, उनका टोकब त कबो सुफले ना हो। जब कतो जाए लागब, कुचुर कुचुर जरूर करे लागब। छोटका छोटका करके गया बहुत। एक ही बिलार रास्ता काट दे, तू तो भल रहत, लेकिन एक अगर बात बोल देती ना, तो उ तो जान लो सफल ना हो तू बहुत बकवासी रहू ना। तू औकात से ज्यादा बोलत गया, ठीक है? अपने हद में रहू। हद में रहू, हद में रहू। तू लखतिर रहू, हमने होता ना जाई ना। जब देखा तब तोहका इसे न होता। लिलासी है पूरी, सज धज के जाती है, पानी बूना बरसत है, का ना देखाता तोहका? आ तू ना लिलासी रह, तू जौन कूद कूद रोज जात हो, हम जाते ही तोहका बड़ा खरमान है। हाँ, तो खवासिया जाओ, नहीं तो खाए आवा। जा दे बाबू, ना पाए में नेवता करब तब तो नेवता होए, अब अगला किए जाब ना तो कैसे होए, बताओ। अब ही इनके बहिनी खिया होते, उ तो कूद के चली जाती। हम तोका रोके ना है ना। हाँ, रोको ना। करा दिया। लेकिन एक बात, एक 10 बात कुचुर कुचुर तो करू, तबे तो वह ना पहुँचे। पानी पूरा है, सड़क गिर गई, तो आदमी छोटका, छोटका कारण गिर गई। हमार सब जी बहुत बढ़िया है, जब जाए तब जाते ही बढ़िया रे न्योता खाए, बहुत बढ़िया न्योता। जब हो तब कि जब पड़े तबे जाबे। जब पड़े जाबे। तो काहे बारे? अच्छा, अब जौन भा तौन भा, काहे बारे हियाँ धधा पूछे चला आया, का भा? हाँ, हम खा ली। बाद में चली जाब, अपने बहिनी के फोन करके बता दे, बिट्टी मजबूरी रही, पानी बरसत रहा, ना आए पाए है, बाद में चली जाब। हाँ, छोटका, छोटका करू जिन। तू हो लेकिन ज्यादा बोला जिन करा। तू भैया बहुत बोलत है, बताओ। हम का बहुत बोलत ही? कतो जाए लागत तो पहले तोहरे झार लागत, तू चली चला कर, सतो ना ठीक है। पानी बूड़म जाता, ओकर गलती ना देता है। अरे, पानी खवा सहन नहीं होता, बताओ। पानी जाता ही। का हुआ तोहरे जौन मालिक है, वो तोहरे बहिनी और ना जाते। अपन मेहरारू के समझाया है? इनका समझावे चाही नहीं, नहीं चलतन तो सब होता है बात, इनके पूरी अच्छा, ये बताओ, अब इनके बहनी खिया होते न जाती, 4 दिन एडवांस जाती, हम तो मौके पे जाते, ये का सोचा? जितने जे बर्दाश्त करत हुए, मनई बोला जात है। चला, चुप रह जा, बोला जी, चला, कपड़ा बदल जा। ललान देन खा ले, चला। उनका तो चाहते नहीं किए हो जाए, तो चाहत रहे, बहुत दुष्टी है, करे रहो। हम तो सोच रहे लौट के नहीं, जैसे चला गए, तब तो ही लौट चला। चला, ठीक है, फिर काहे बरे को पूछते हैं, का भा, का ना? खाए भाई, चला कपड़ा बदला। हम बदल लेते हैं, जा। बदल ले, तू जा, हमका तो ठंडा हाँ, हम जात ही, जा। मूड तो गरम है, ही मार के तमपिया था बिना मतलब। अपने मन के भा सबके नेवता खावे, नेवता खावे। अच्छा, तू जाता यार बाबू, बिना मतलब मूड खराब करा, तो लाग है चोट चपाट, हिम तू और आया। एका ना पूछा जा, अच्छा करे, जा, जा। हाँ। जा, हम जात हैं। एका ना पूछा था क्या, ससुर पतोह की कतो के लाग बीग ना भैया, कैसे भीजा, कैसे नहीं, एका क्यों ना पूछे वाला है? नहीं, लाग गहो तो सही रहत, अघाई गयो ना। अघाई गयो ना, तोहरे जाती ना, जब पानी एकदम से बंद हो गया रहा ना, चला होता तो कुछ ना होता है। सढ़ुआने के नेवता पड़ा महंगा। महंगा। बात क्या है? हाँ, आँख फोरा अपना कह दे, भवानी फोरे यहाँ। अब हमरे बहिनी बहनोई दोष देहा तू। अब सढ़ुआने जात है तब पानी गिरता है, सढ़ुआनी के बियाह में रहे तब पानी की, कहा जाने कौन नक्षत्र है उनका, हमरे ई नहीं समझ में आवत कि जब देखा तब पानी ठेले रहत ही, कौनो एक थी पूजो सुनत ही, तबो साला पानी खा मने एक दिन कराही में खाए रहा तब बरसात। हमार बहिन एको दिन कराही में ना खा रही तबो। अरे कराही में तो अपने बियाह में नाश करती है, बाकी जौन उड़नवा, अड्डवा, बड्डवा सब करावत नहीं है, एमा सब में कौन हम कहती कराही में खाए यहाँ? देखा भगवान खुश रहत हैं, जब ओकरे कुछ परत ना तो भगवान जरूर पानी बरसावत हैं। ये मेरे खर्चोल नहीं गया। पूरा और देखत गया। चला जल्दी हरदी तेल लगा दी, चला। अब नेवता खा चुका हो तू, चला। पूरे शरीर में लगाओ, कम से कम 1 आध किलो हरदी पीसा, 2-3 लीटर तेल में गरमा, कुल मालिश करा। हाँ, नहवा दे भुई से, चला, चला जल्दी।